कल्लू, हे कल्लू बेटा, उठो, ई काहे नाहीं उठत हो? उठो, तू काहे नाहीं बोलत बाटो? अरे बड़की जीजी, का कही, आज हमार बेटवा नाहीं बोलत है। रतिया भर इतना बुखार, इतना बुखार, ई पेट झरबी, उल्टी कि का कही। हम अपने बच्चा के हरदम चुप्पे करावत रहत रहेन कि तू ना बोलो, ना बोलो, लेकिन आज हमार बच्चा नाहीं बोलत बाटे। दिन भर ये घरे वही घरे जात रहे, हम दिन भर हेरते बीतत रहेन। अरे हमार पुतऊ बोलो, का खाबो? कुछ खाबो लाला? समोसा वमोसा खाबो पुतऊ? कल्लू, कल्लू बेटा उठो, उठो लाला, कुछ खाबो, अपने घर से बनाई लाई हम। आ कल्लू, जाई। देखत ही जिज्जी, तोहरे खाए खातिर तोहरे घर ये छटपटात रहत रहा, ये छटपटात रहा, जब बच्चा कुछ नाहीं बोलत है। मारे बुखार के एकदम, एकदम से मुड़वा जैसे दग जाई, देख हीटर घर धीकत बाटे। अरे दखिनहा, तू टेंशन ना लियो, ओकर जीव ना कहत होई। मैं लागत बाटे कि नजरियाए गा है, कौनो नियाजी टोना ओना मार दिहिसी। दिवलिया का देखत नाई रही, केतना बना ठना हीरो बना टहरल रहे। भले करिया है, लेकिन गढ़निया में यहाँ एकदम से सुबरन है, सुबरन। एकरे घत गढ़न केहू के नाई है, अत्ता त गाँव बाटे। हाँ रे ललकी, सही कहत बाटी, कलुआ वही दिना तो बड़ा सुंदर लागत रहा, इतना नीक लागत रहा कि काव कही, काव कही दादा। अरे बड़की जीजी, ला अपने कलुआ का कहूँ लाई चली, बंगलिया खिया लाई चली, दवाइया कराए लाई बंगलिया खिया, नाई तो हमार बच्चा बोलत नाई है, लाई चली। अरे दखिनहा, का कही, बंगलिया गवा बाटे लखनऊ, लखनऊ दवाई लावे गवा है भाई, ना आवा है उ। हाँ, हम फोनवा करे रहन, कहत रहा दोपहरे भरे में आई जाबे। तो कौनो मेरो कमजोरी होई रहा और कुछु नाई भाई है। दुकनिया का जौन सामानवा ये सब जने चाटा करत है, हरदम हुरा करत है, वह कुल ज्यादा नुकसान किहिसी। यही से नहीं तो पेटवा झरे लाग है। और उल्टी, उल्टी और कुल खाए चुरचुरे, पुरपुरे, कुरकुरे, के जानी काव काव बहिनी, के जानी काव काव मन केमिकल मिलावा रहत है, वह कुल खाए नहीं तब्बा इनका पेट झरा पकड़ीसी। अरे दखिनहा, तू इतना टेंशन ना लियो, इतना टेंशन ना लियो। उ पेट उल्टी से नहीं, एकदम से नहीं, उ बेहाल होइगा है, बेहाल होइगा है। अब जहाँ सुई दवाई होई, तहाँ कलवा देखे टनटनाए के खेले लागी। जानत बाटी है सज्ञाने के, जब बहिनी दुई चार चक्कर चली जाओ, तो एकदम से अभ्यास नाई रह जात है, चले ताब नाई रहत है। तू अभी लड़का है नान भरिया का। हाँ दखिनहा, बड़की जीजी सही कहत बाटी, नहीं तू बीमार होइ जाओ तो लड़को बीमार है, के देख रेख करी। और जानत बाटी कि एक जनी बूढ़ा ही जे चंडालिन ही, वैता और जीव खाई ले हैं। हमरे लड़का केतना तबियत खराब है, दहिजरी पुतऊ बंगलियो कहीं आजिन जाए के रहा लखनऊ, बम्बई, दिल्ली। हाय रे दादा, अब का करी हम, हम का करी बड़की जीजी, हमरे लड़का में बहुत तबियतवा खराब है। अरे दखिनहा, तू इतना परेशान ना हो, तबहिने से कहित बाटे कि इतना परेशान ना हुआ, कुछु नाई भा है, बंगलिया उतई हुई। और डॉक्टरन का काहे गरियावत बाटे? अरे सबका काम लागत है तो सभे जात बाटे, दिल्ली, बम्बई, लखनऊ, गोंडा, जहाँ इनका काम लागी तहाँ जाबे करिहैं। हे बड़की जीजी, एक ठो हमरे ई पाउडर धरा बाटे, ई पेट वेट झरे जो का पी लियो, ई तो एकदम एनर्जी फुल होइ जात है। जाई कहा तो जाई एक गिलास घोर के ले आई। अरे ललका जीजी, जल्दी जाओ, हमरे बेटवा खरती ले आओ, धरे हुआ तो जाओ ले आओ। हमार बच्चा तनी भर बोलाई ताके, कुछ बोलत ताकत नाई बाटे। देखत बाटे केस मुड़िया उड़िया एकदम से लटकाए परा बाटे। कल्लू, ए कल्लू बेटा, कुछ मंगाई दी बजरिया से खाबो कि चली बनाई दी? गोभिया के पराठा बनाई दी, खाबो? अरे बड़की जिज्जी, बखरवा चढ़ा है, इसे का कुछ नीक नाई लागत बाटे। मुँहा जैसे नीम तितात है, नीम जानी था, हम एक सलिया इतना बीमार रहन, इतना बीमार रहन कि का कही। अरे कुछ खाए मन नाई कहत है जिज्जी, का कही, हमार बच्चा कुछ नाई खाई नहीं, नाई खाऊं खाऊं उठत रहे, तैसे बुरसो नाई कर रहे, तैसे खाए लागत रहे। नाई बड़की अम्मा, हम कुछ ना खाबे, बड़की अम्मा, हम कुछ ना खाबे, हम ना खाबे कुछ, हमार मन नाई कहत है कुछ खाए कही। दखिनैया मोटकी, ऐसे का करत है, झमेला बनाए हो? ई बैठक जून हुआ कि खा पानी बनाए जून हुआ? आई गई नगिनिया दलिद्दरनिया, आई गई बुढ़ंचा, इनके आती में यहाँ आग लाग बाटे। ई बुढ़िया का खाली हाय काम, हाय काम। एका घर में नाती पूता बीमार बाटे, एक्को जबान नाई पूछित बाटे ई बुढ़िया टुढ़िया। का कहे, हमार बच्चा रातिन से बीमार है, आई गई इनके ढीढ़ा खाली होई गवा। देखत हियो बहिनी, देखत हियो, अब्बे जब टेढ़े बोला भी तब बूढ़ा चली गई है फुर्र होई कई। मने लड़का के तबियत खराब है, कलवा के मारे बुखार के रे एकदम से नहीं जैसे आग धीकत है, लेकिन इन्हें देखात नाई है, यहीं खबा खबा करे बाटी। अठे जन बहिनी छोटकी देवरनिया है, छोटकी देवरनिया, वैसे नाई बनवाए पाती हूँ, एकरे हिम्मत नाई बाटे इनसे कि हाँ वैसे कराई ली। अब्बे देखो ऐसे जो चरा चरा लगाए रही है तो अब्बे टेढ़े बोला बस भगी है ये, भगी है ये झारत। तोरे कुल मिली गुम होई गई है रे, बहिर होई गई बाटे। मुँह में ये दही जमाई ही, तोरे दुई मिली नाई बोलत बाटियो। और गराहर का भतार काटो कहाँ गई झुलफा, दुई जनी देखात बाटियो। बूढ़ा तोहरे नाई देखात बाटे, चश्मा लगा ही तबो नाई देखात बाटे, केहू शौक लागे कि हियाँ बैठा बाटे। रतिया से निकलवे के केतना बुखार चढ़ा बाटे, लेकिन एक्को जबान पूछी बाटे कि हाँ कलुआ आज काहे नाई निकरा, काहे नाई खेले निकरा, चाय पानी नाई पीस, काव भावा, काव नाई भावा, खाली तोहरे अतिये में हियाँ आग लाग बाटे। तई नहीं कहिया लिहा दुनो जनी ओझी बाटी, एकदम से निसियावत बाटी, जैसे सेवरी के लड़का हुए। दवाई वाई नाई पियावत बाटी के दुई चार ढक्कन दवाई पियाई दी, नाई जाई पैरासिटामोल ले आई, ले खवाई दी आधा गोली, घोर के पियाई दी, तब लेके बैठी ही दुनो जनी नहीं मैं यहाँ। बूढ़ा तोहरे देखात नाई बाटे, रतिये से नहीं हमार भर सियई पखियई अपने लड़कवा कइहाँ, बस तुहें काम काम बिलगात है, ई कमवा नाई भा, फलान कमवा नाई भा, धमाक नाई भावा बाटे, ई ले आवो, ऊ ले आवो। जा अपने छोटकी पतोहिया से बनाओ, खवाओ, वहीं रहो, हमसे नाई मतलब बाटे, जान पाई कि नाही, काम होए चाहे चूल्ही भाड़ मा जाए। बूढ़ा के नाई लखात बाटे एकदम से, नी जतना न बोला वतना मुड़े चढ़ी जात ही है। तू ही एक लड़का पैदा करे बाटी, तू ही एक लड़का पैदा किया और के गाँव दुनिया में यहाँ संसार में लड़का नाई पैदा करे बाटे। जेकर पूत बिटिया बीमार हो जाते हैं, तेकरे घरे चूल्हा नाई बरत है, तेकरे घरे खाब नाई बनत है, ना बूढ़ी बूढ़ा खाए, ना और केहू खाए खा पानी। एक नोखे का लड़का बाटे तोरे, बड़ा सुंदर सुबर अनहुआ तवा, तू के जानी का करती हो। हे बूढ़ा, ज्यादा टें टें करेउ ना, हमार करिया है चाहे गोरा है, हमरे भरे के बाटे, जान पाई कि नाही? तहार बहुत सुंदर है तो तुहे भरे के बाटे, हमार बेकार है तो हमरे भरे के है। और हम ना जाब खा पानी बनावे, जौन तोहरे ढीढ़ा में आग लाग है, कलकली बारे बाटे, यही दुनिया पचला हरे तुहे चापे कहिया चाहिए, तो जाओ छोटकी पतोहिया कह दियो बनाए दियो और चाप लियो, नहीं जाओ तो अपने हाथे बनाए चाप लियो। भतार काटव नहीं कह नोखिया में यहाँ लड़का पैदा किहा बाटी, जेकर लड़के बीमार रहत बाटे ते खाना नाई बनावत है। अरे वही हमरे छोटकी पतोहिया के ईर्खा परसन ताप में मरी जात ही, एकदम स्वाहा हुअन जात बाटी। वही पटीदारी, वही झार, वही झार इनके तीनों मिली के समाये बाटे, वही झार। हले जीजी, दे दे एनर्जी पाउडर और पिए, पिए कल्लू, अब्बे देखो टन टन होके घूमे लगी हैं जुड़ते। अरे हे गोरहरकिया, खा पानी बनी कि ना बनी? खाबो बनाए बाटे कि खाली तू ही नहीं मैया बाजी बाटी? ना अम्मा, आज खाबो अब नाई बना बाटे। अब नाश्ता अब चाय तो करे रही, केतना खाबो? अभी कई बजा बाटे, अभी 9 बजा बाटे, ही दुनिया भुखाई गई हुई। भतार काटव नहीं के, घुपटारा नहीं के, बड़ी फुटदार बाटी तीनों जनी, जौन बनाई देबो लुसरे लुसरे, जौन चूल्हा पकड़ लियबो तो चूल्हा रोवे लागत बाटे। बड़े जल्दी बनाई देबो ना, अभी 9 बजत बाटे, 1 बजे से पहले खाना ना बनाई होबो, तीनों जनी मिल जाओ तो। जानत ही बूढ़ा की तबीयत खराब है, तब्बो इनके आँती में यहाँ आग लाग बाटे। तीनों जनी चली जाओ, दाल भात और रोटी सब्जी, अब बढ़िया आलू टमाटर के सब्जी बनाओ, खूब चटकदार मसाला पीस के, गरम मसाला साला सब धरा बाटे, बढ़िया सब्जी बनाओ तोहरे तीनों जनी मिल के। अरे मम्मी, अरे मम्मी, हमें पुनमिया बुलाई दियो, हम देख ली, नहीं तो हम मर जाबे पुनमिया बिना देखे, तो हमरे आत्मा को शांति ना मिली। अब्बे उठा के पटकब तू और ही पहिया बीमार होई जाबो। अब्बे यक्का झापड़ परी देखत ही जिज्जी, यक्का बात, यक्का बात देखत ही बचबे ना करी, पुनमिया गई निकसा जात है। अब्बे इधर जिस लागी तो ई खटिया पे से उठा के फेंकब जइहे वहलैया गिरी है। सही में दादी कलुआ बीमार बाटे, सही में हाँ। हमार पुनमिया आई गई, हमार पुनमिया आई गई। दादी तो कलुआ हंसई लागा भाई, तके बहुत तेज बीमार रहा। अरे हमार जान, तू आई गई तो तुम्हें हम देख लिहन तो हमार जरा जुड़ाई गा, बखार उखार गवा सब कुछ दूर। अरे ये कुल मिला नाटक बाज बाटे, पिल्ला पिल्ला भरे खाए तेहू नाटक करे जानत बाटे। हाय रे दादा, हाय रे दादा, ई तीनों मिली का सिखाई दिहिन एका झरसहवा कोइलहवा कइहाँ। देखो दखिनहा काकी, देख लियो इन्हें, कल्लू कहिया के सासी मजाक करत बाटे। हम सोचेन कि हाँ गाँव गढ़ी के लड़का हुए तो जाई देख आई, कलुआ बहुत बीमार बाटे। नाही पुनमिया, तो हमें वैसे देखे ना आई, अब हमें पता लाग गवा, अब हमें पता लाग गवा कि तै हमसे केतना प्यार करस। तनी भर सुनिस कि कल्लू बीमार है ते दौड़ते आइस, काम बूत सब छोड़ के, सब छोड़ के आइस बाटे। उछिंद काटू नहीं कहे, गाँव के लड़का हुआ तो गाँव गढ़ी में दुख परत बाटे तो सभे जाते, तो भगवती माई हंगाए लेके चली जाए। देख लियो दादी, और ज्यादा ऐसा गुस्सा लगइहे तो इन्हें कहियो हम पकड़ के इतना मार मारब कि इनके दिमाग ठंड हो जाई। मने गाँव गढ़ी के लड़कन का क्या नहीं देखा जात बाटे। वीडियो देखे ले भैया बाबू, अगर आप लोग का वीडियो पसंद आवा हुए तो लाइक जरूर करें। अगर आप चैनल पर नवा है तो सालू उदी कार्टून कॉमेडी चैनल का सब्सक्राइब करें, ज्यादा से ज्यादा शेयर करें।